हे माई हे। का भैया? अरे काहे कपड़वा ना धोऊ, जाए के रहा बराते। कपड़वा हम ना धोई, तोहार नइकी माई जवन रही ना, 8 दिन का मौका लेके गई रही, अबे तक आई ना। हमरे बस का ना है, जा अपन माई लियाई के आओ, नहीं धोई ही। मतलब भाई आठे दिन भर चाहिए, ओके नैहरे से लिया आई? काहे ना लियाई अइबे? अरे एक आध दाएं धोई दे। कहो, नैहरे जामी ना ओकरे ढेर पैरुख होई गया। हम बेराम भए त ना ओकरे पैरुख रहा, सोई गए छछन मचाई के। अब ओकरे इतना पैरुख होई गए, 8 दिन के गए रही, 1 महीना होई चाहत है, ना आई। जा लियाई के आओ उहे कपड़ा धोए, तब त ना हमरे लगे आवत रहा। हे माई, जब तक माई रहिन तोहार नइकी, तब तक ना हमरे लगे आवत रहा। जात है हम अबहीं लियाई के आई बूढ़ा। जा लियाई के आवा। मलकिन बहुत नैहरे जाए बदे अत्याचार रहिन न, आज चलत है उन्हें यही गोड़े हाथे लिया आई, हमहू पैदल आई, वनहू पैदल लिया आई। लागत बाटे दू चार ऊपरे केहू सटकाए देहे बा का, ऐसे इतना मेहनत कई के हम जब साई है पाथत बाटे, सोचत है कुछ हमरे भाइये भौजी के बन बिगड़ जाए। पता नाहीं केकर हाथ गोड़ जर जात है, चोराए ले जात ऊपर गए। इतना चिकन चिकन सान सान पाथे बाटे। मलकिन त हमरे एसी क हवा लेत हईन, हम यहाँ सरवा कपड़ा चलित होई, आज पहुँचते उनकर एसी क हवा हम निकारब। अरे हाँ देखा, हमार जीजो पगलान बा। हे? अरे तू यहाँ कहाँ हो? कैसन बिना चप्पले कैसे आ जात है? को जीजा, तू पगला बोला जिन एक्को अखर। तू पगलान बोला है। जिन, पहले जौन जा करत है अपन करा। पगलान है का? राजू चलाए, ससुरारी अरे, चलाए। त ई बताओ, ई का करत है ये? तोहरे शरम नाय लागत ऐसे आ जा ससुरारी? पहले बताओ, ई का करत है ई? का करत है? तोहरे नाय देखात बा, आहे टहरे। नैहरे में सबुने से बर्तन तक ना धोवत रही। ई बताओ, ए चिपरी पाथे आहे का? हैं? ज्यादा बोला जिन, वैसे घूमत टहरे चली आए है, वैसे घूमे टहरे तू परी पाथे, और तू ऐसे ही आए बाटा हमार बेइज्जती करावे क्या? ऐसे आए है, तोहें ऐसे लियाऊ चलब। ऐसे लिया जाइए, फटी चारे। फटाक से ऐसे जैसे आहू ऐसे। अरे मोरे माई, इहे सुखवावत रही का रे तैं? अरे वैसे आए रहे, देखा है कैसन ऊपरी होत है। ऊपरी ना जानती तैं? नहीं। और एसिया कहाँ तोर? जने बैठ तैं ऐसे ऐसे हवा लेत रही, बतावत रही, हम हवा लेत ने। एसिया कहाँ तोर? एसिया हमरे घर में बाटे कि यहीं आए है, बाहर में एसी है रहे। तब बे बाहरवा तू कंडा भी नहीं आए हऊ। मनई के ना भी यहाँ कुछ करोर जिन, इही लागे, इही हाथे गोड़े चलता है। कहो जीजा। का हो? तू हमार धनो वनो कटे देबे कि नहीं मर्दे? का रे धान काटे आई का रे? अबे तू परी पाथत रही, 8 दिन के टाइम लेके आए बे, कैसो कैसो इतना मेहनत करत हमरे घरे के। हे? तू लिए भागे चाहत है? ऐसे जौन आई हन बिना बलाए कहन मारते दो जाते हैं। नहीं जीजा हन, कैसे ई कहाँ हो सकत है? अरे ये तो गए कहा जात है जीव अनमान करे, यहाँ आके ऊपरी पाथा धान काटत है, हाँ? ये राय साड़ी, ये राय पकड़ के। और लकड़ियों बीनत काई? अरे जीजा, लकड़ी उकड़ी ना है बीनत, तनी आओ बाना में वैसे जात बछवा मारे, थोड़ा बहुत बीनत है वो खाली। अद्दी के आड़ू, का तोहार माई हमका सोफा लगाए रहा थिन का? यहीं आई है बड़ा मुआइने करे। सुना सोफा जीजा, ना सुना। लगाए, का बोल? हमार बहिनी कुछ विशेष काम ना करत, ये कोठिया में जाके सपोली खाली बीनत और कुछ ना करत। करे रे? हे? ओज कहत रहे हमार ललिया छूट जाए, लिपस्टिकिया छूट जाए, कनवा के बलिया हेराई जाए, धनवा तक ना जात रहे, ये आज सपोली बीनत हई। हे, हे भैया, हे, एक ही हंसिया लिया के रहू चल कटवा। हाँ, बहनिया बात सही कहत हई। चला जीजा, आ गए। घड़ी बनवा ली का रे, पैसवा वैस चोरवा के लेके आए के? तोहार माई खाली ढोई ढोई बिटिया के देथिन, हमार माई पहुँचते चैन बनवाए से पड़िया बेच के। तोहार माई बनवाए से? और का? जेवर रोज हमार साफ करत रहू, यहाँ आज तुरंते बनवाए लू, और कहा तो हमार माई बनवाए से? चला जीजा लड़ा जिन, चला धान ओन हमार कटवाए, तब ओकरे बाद तोहरे जाए। नाते कुल होत बा, हमार घर उजरल चाहत बा करे नाते। हे, हे। आज बराते जवइया रे दोस्तों सब बिगाड़ हो जाए, कपड़ा धोए बिना कपड़ा हमार ना धोवन। धनवा कटाए त गुस्सा का? जिन चला। हथवा में लकवा मारे रहा का? काहे न ऐसे ऐसे धोए लिए जैसे हमका ठोकत होए? हम्मे ठोकत आज है। चला तोहे डबल ठोकाई ठोकब। चला। ओ जीजा, हाँ। तू हमरे बहनी ठोकबे? अरे काहे न ठोकब, यहाँ लिया सपोली बिनवावत है, हमरी यहाँ का कहत है? लाली लगा खाली ऐसे ऐसे नाचब। कुहो राजू, गाँव जवार का कहे, हमरे सुनिए त का कहिए, ओकर जिजुआ रोज मार खा को हमरे बहिनी के सुताए रहत है। दाँव मिले बच्चा। अरे तो सिखाई दे, अपनी यहाँ जैसे कस सपोली बीनत है, वहीं जाके लड़िए बीना कर। ई देखत ना है पिछवारे, चल हमहू तहू मार जाए भैया, चल। मारा, मारा, आवा देखी, मारा। करिए बहिनिया। जवन तंबू एस तनहाना में दुई हुचा लगाई तू भैया। अब हाँ तो है जौन है अखरिया बटनिया हो ने, खींच ले, घरे पहुँचे ही न पैबू। रगड़ रगड़ तावा वाला काजल लगाए रहे बचपन में, तोहरे के नहीं आई। जीजा, तोसे हमसे तावा काजर लगावत हो, चला। जीजा, तू ठीक काम ना करे, हमरे बहनी के साथ लेड़ी बिनवावा था, बतावा तू। चल, चल, चल। नैहरे में ये चला जाइए। चल, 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 भाग, चल, घरे चल पहले हमरे। चल। अरे हे भैया, बिना चप्पलवा तोहार इज्जतिया तो चली का गई। जीजा जी, अरे, जीजा। तहूँ इतना चप्पल पहने है। अरे, हम तो अपने नैहरे है, दुआरे मोहारे। ये नटाई न जूता गो। चल, घरे चल, घरे चल। ओहो जीजा, लेड़ी बिनत रहा का राजू? हाँ, लेड़ी बिनी, जा हट के तू चला जा। हम लेड़ी बिनी, जा।